दीदी, घर में बाटू? के आटइ? हाँ, ही आवा। बोलत ही है, बोलत बाटिन। बहिनी, उठावा तनी के, उतारा तनी के, तो गरू होइ गए। इतना कपड़ा लइके आई है। तुहिन तो देहे रहू लाद के, एक महीना धोत धोत एक महीना बीत होली गया। एक महीना बीते होई के, का कहत हन, हमार गदेला चड्डी मांगत रहे, चड्डी वड्डी, का कहत हन, जब सब होली होली बीत गए तब तू आई यहाँ लइके। का करी बहिनी, इतना कपड़ा दे रहू, धोत धोत एक महीना बीत गया, लग गई में। अब का करी, जब छुट्टी मिली तो लइके आए हैं। जब होली बीत गए तब आए यहाँ लइके। का करी? का करा? हाँ, इतना कपड़ा दे दे रहू। अच्छा, देख ले अपन कपड़वा, खोल के दिखाई का का है पर देख ले, नहीं तो बाद में कहबू कुछ दिहिन नाय। नाही, अबही बाद में दिखाओ। बाद में दिखाओ? हाँ, चार ठे अबे चादर हुआ है, का कहत है। चलो, ठीक है। ठीक है, ठीक है। कहती गोझिया ओझिया रखे हो तो देखाई। गोझिया ओझिया नाय रखे, एक महीना होली बीत के, पहले बतौबे नाय, दो चार चार ठे गदेला है, सब खाए पी रहे ना अपन। सोचत रहे कि खाई डइहे सब, फिर हमके तनी मांगी ली, का पता कि दइन दे। अब एक ही बुढ़वा बाटे, ओकरे हियाँ जात ही, सौरियाही वाला कपड़ा है, रखे है धोवे का। हाँ। जाई, का कहत हैं, उहू के धोवे का है, ले जेबो के नदी उदी में धोए उबे, उहू गोझियो ओझियो, उहू के हियाँ जाई देखब मांगब। हमरे हियाँ नाय बा गोझियो ओझियो, पहले आए हो तो देबै, कुछ तो देबै करब, ऐसी बात नाय है, लेकिन गोझिया नाय देबै, ऐसे तोहका ना लौटा देब। अच्छा, ठीक है। देखावा। ठीक है, देखावत ही, लेकिन हमका कुछ देबू अबू? हाँ, देबै। दिहू। कथरियो धोए लाई है का? कथरिया धोए लाई, कथरिया के 4 किलो अलग से लेबै। ऐसे बताई तो नाय गए रहो, 4 किलो अलग से लेबै। बताए के नाय गए, लाइट वाइट रही ना, ऐसे इतना मेहनत लाग है धोए ही, 4 किलो के अलग से लेबै, इन्हन के 4 किलो अलग से लेबै। नहीं, अलग से ना देब, एक कहीं देब, हमारे कथरी अलावा हमारे कथरी दे। दे दहु अलग से, अबे का कहत हैं, यही बरे लेके आई ही, अब इतना दिन से धोए ही तो का लेके आओ ना। सब धोए हैं। हाँ, सब धोए हैं। हमार ब्लाउजवा के कपड़ो धोए दे है का? हाँ, तुहिन तो देहे रहो, ई बरे सब धोए लाए ही। कहत ही कि कपड़ो तो है, सब है ना? हाँ, सब बाटे, लेकिन कथरिया 4 किलो अलग से ले ली। 2 किलो, हाँ, एक 4 किलो अलग लेब, एक 4 किलो अलग लेब। चला, 8 किलो दे दू। अच्छा बतावा, हाँ। 4 किलो अलग से देई, 8 किलो ऐसे देई, और जौन हमरे होई ऐसे तोहका देई। हाँ, देख पड़े काहे बरे कि हमका गोझियो ओझियो ना दू, ओके संती कुछ और दे दिया, गेहूं, चाउर, खटाई उटाई होए दे दू। चुप रह तू, अब के आम वाम फरा ही ना रहा, जौन फरा रहा सब पहुँचाई उठा। तो न देबू? नाही, आम खटाई उटाई नाही बा। चला, गोहुमा लेहे हा कुछ लावा, दई दे कुछ। लेहे ना यही, अबे ओ बुढ़ौना किया रखे ही। हाँ। जाई ओकरे किया से लेहे आई, तब हमका दिहु, निकाल के रखे रहू। ठीक है। लेकिन इहो 8 किलो दिहु। 8 किलो दई दे। ठीक है? हाँ, 8 किलो दई देब, लेकिन आपन ना देबै। का न देबू? उहे आपन ना देबै। हाँ, ना देबू, जा। तो है, 8 किलो दई देबै। हाँ, ठीक है, जा दही। ठीक है। बतावा ले, 4 किलो एक अलग से, 4 किलो अलग से, 8 किलो देबो करी, वैसे देई। जाए दा, इहे दई देब, ना इहे ना देब। जाए। तो बारिश वारिश के मौसम है, मून ऊन दी, नहीं भीग उग जाए, आटा वाटा रखे ही। बुढ़ऊ का करत है हियाँ? अरे तो का इतना दिन के बाद धोबिन तू आ जावत है, मैं हियाँ सौरियाही कपड़ा जान हियाँ पतोह लड़के भाई सौरियाही कपड़ा धोवे किया है। जानत रहे का करिए कि दे दे रहे एक महीना धोवत हमका उहे बीत गया बा। तो इतने दिन के बाद आवत है ई खाती? हाँ, का करी? कहाँ बा गठरिया? चला देखावत है, चला। चल। कहाँ बुढ़ऊ? इहे या गठरी। इहे या? देखे छुए जिन सौरियाही कपड़ा आटे। हाँ। अब जा जल्दी धोए के पहुँचवाए दू, ठीक है? ठीक है, जल्दी से लेके जाई। हाँ, जा लेके। उठोबे का? सौरियाही कपड़ा पे का दे, छुआ अच्छा, जिन हाँ। पहुँच। छुए जिन। एक तो नदिया में इतना मनई देखात है, ई माई ही कपड़ा धोवे, इतना घाम लागत है तो का बताई। एक तो इतना टाइम होइ गया, इतना दोपहरी एक गठरी देहे रहे ने, अबहीं कह दी कि चला हमका इतना इतना देहे है, चला हमका 8 किलो 10 किलो दइ दे, इतना देइहैं, तब तो गाँड़ फाट जाए दे के बुढ़ऊ के। आ एक गठरी कपड़ा दइ देहे हैं, धोए तो लेत ही, लेकिन चलत ही आज मंगबो करब। बुढ़ीवा नीक है, लेकिन बुढ़ौना का निकाह हथियार मिल गया है। अब जात ही लइके। देखी कपड़ा डाले ही सुखाए के, सुखाए के होए लग जाई। अरे माई रे, कहाँ कुकुर आइ गवा? बुढ़ऊ, तोका कुकुर देखात ही हम? कहा रही जौन देहे रहे गठरी उहे आटा है, धोए के लेके आई है इतना दूर से। धोए लाऊ सब? हाँ, धोए ले आए ही। चला ठीक है, धोए ले आओ। निकाला अब जौन न कहे रहे है इतना। का? देवे बिना का बुढ़ीवा कहाँ गए? बुढ़िया कहा तो 4-5 दिन से गए है अपने बहनियों घूमत है। बहनियोरे घूमत है, तो अब बुढ़िया है नहीं, अब तो तू दिया हमका 10 किलो गेहूं चाउर दे सब। अब बुढ़िया आए तो दे, हम कहाँ से दी? हम घरे थोड़ी मालिक, तू ही तेज रहे है। हम घरे मालिक थोड़ी है, ओन यहाँ है ना। ओन यहाँ है ना, तू काहे धोया फिर? उन्हीं होते तो नहीं धोती ना। और बोला रही तो का, जब ओन चली गई नहीं तो तू बाद में आऊ तो का करी? बाद में आऊ हूँ। ले, ई बूढ़ा काटा, इहो रख लिया। पहिर ले मन करे तो। का इनका अब न देब्या? कहाँ तो वही मलकिन ओन यहाँ, कहाँ से हम दी बतावा? ऐसे चप्पलो उतार के ये मारब ना, दो तीन चप्पल सही हो जाबो। ए देखा, चप्पल उप्पल जिन, धोबिन या धोबिन की तरह रहा, ठीक है? धोबिन और धोबिन की तरह रहा। बड़ा आया। आया, लाओ गेहूं चाउर निकाला। कौन गेहूं चाउर? बढ़िया है, चला निकला। जब कहा थी, जब मलकिन कौन गेहूं चाउर? जो नत्ते तो धोवाया है, वही गेहूं चाउर। जब बुलाए तब ना आया रहू। हाँ। धोबिन यहाँ धोबिन की तरह रहा। ए, बुढ़ऊ का धोबिन ओबिन ना कहे, ठीक है? ए, हम बुढ़ऊ जिन कहू, ठीक है? हाँ, बड़ा आया बुढ़ऊ जिन कहू। जब धोबिन या धोबिन ना कहब तो का? धोबिन रही, लेकिन धोबिन कहे जिन आज के बाद, बता देत ही। तो तू हमको बुढ़ऊ जिन कहू, ठीक है, आज के बाद? बुढ़ऊ, बड़ा बुढ़ऊ कह दे, जब बुढ़ऊ आज बुढ़ऊ ना कहब। तू धोबिन है तो धोबिन ना कहबे? बड़ा आया, धोआत के दार नाय कहा है कि हमार जिन धोवा, धोआत के दार बूढ़ा नाय है, लइ जा, लइ जा, धोए आवा। देख के दार तहार गाँड़ फाटे लाग। ए, जरा उल्टा ना बोलो, ठीक है? चला निकला जा। ऐसे खींच दे का चप्पल ना। अब हमारा चप्पल लग हमका मार दिया, हम मार दे, मैं इधर वो लठिया तक मुंह में हेर दे, ले आओगे तो। जा गाड़ू, मरी गाड़ू, मर गए। ऐसे खींच दी बकात करता। जा, हमार तो कपड़ा धोई नहीं था, जे झुरात गवा, झुराई दे, हमसे का मतलब है, जाई दे, जा।